हे देखी परोस के गए रहन हमरे खनवा, महिया किया उआ तो नाई परि गए। नाई तो किया तो नाई परा है। अब देखे काम नाई चली, जब चोरी से ती परोसे हई तो लाओ झट से खाई ली। हे छठी माई बाऊ, भूल चूक क्षमा करो, पेटे मा हमरे चूहा कूदत रहा और मारे कमजोरी के पेट खुरचत रहा। जानियो, घर द्वार कुल लीपेन है, अरत बरत का तैयारी कराएन है। अब जान परत मूर्छ के गिर जाब। हम एक कवर चुप्पे सती खाए ली थे, केहू के बतायो ना। लेकिन तो यह नरकवा है कि अब चली आई है छठिया का फला आने यही क्यों जनी। ये दादा, छोटके झबियावा सहित कठरौन धरे ही। दादा, चरो देखे लालिच लागत है, लेकिन तो चम्मचवे नाई लिहे है कि तनिक भर डरियाई ली, खनौम धैली। रहे दो दादा, बिना चरवे के मार दियो, ना केहू आ जाई तो पकड़ियो जाब। अरे दादा, खूब महकत है। अरे हमरे जेठनिया बड़ी छिनारी, खरीदे गईली आलू। अरे आलू आलू कुछ ना पैली, लइके भागल भालू। हाय रे हाय भलुइया ने मजा ले लिया। हाय रे हाय भलुइया ने मजा ले लिया। हाय रे हाय तरबुजवो ना पाकई। गाओ ना हो दखिनहा के जेठानी, हाली से ती ली ले लियो, ना केहू आए परी। बड़ा चटकारा तहरी रहा दादा। दहियो बहुत नीक है। ये दादा, अरे वहर छठी भूखी, यहर नली लंसन दावे है, गरम गरम चटकार तहरी और दहियो। अरे दादा, ऐसे चोरी जो तो ना खाई लो तो बदा नाई होई। देखावटी बनावटी देखाव परी बुढ़ियन का कि मरी थे भूखल है, देखो केतना सती होत है। ससुरिया माई से चुप्पे सती तनिक भर खाई ले दादा, जौने कमजोरी ना हो दिन भर। पनियो लइकन आए बैठे रहन, लागत है सुसुनियो चढ़ जाई। अरे दादा रे, कान के भूखा भूखा चलाए दिहे रहा, मरी जाए के पड़त है, ऐसे खा लेके चाही चोरी वोरी। कहो जेठानी, ऐसा पानी पीता है कि खुदा भी नहीं जानता है, आय? अरे का हो, तू का देख लिहू जौन जानी गयू? अरे मने चटकारा लिए थी गरम गरम मसालेदार तहरी के दही के साथे, और ऊपर से कहा थी तू का जानी गयू? आ चुप रहो भली भा, संभाख झूठ ना भाखो। हम ललका जिज्जी के बेटउआ करती लइके जात रहन तहरिया और दहिया, कि ओका लाओ धीरे धीरे सिखाई, खाए सीख, दतवा निकरे नाई लाग। अरे मनिया दादा, शाम तू ले अखिए से हमहू देखेन, तू दखिनहिया का बात दोदती हो। अच्छा नाई खात रही चोरी चोरी दही वो तहरी। आ जाओ दखिनहा क जेठानी, भल तोहरे पुरवत है दादा। अरे मनई से चोरी खात हिउ तो छठी माई का नाई तुहे देखत रही, असल लाल न रहत हिउ दादा। आ हम तो यह कही थे जीजी कि दादा जेकर नौ हाथे क जीभ हुए ते ना भूखा भाखा रहे। अब यह कमियवा तोहरे मा है दखिनहा, तू बात नाई मनतिउ। अरे बताओ, मने दही के साथे तहरी का करे खाए लागित? हम दहिया मा तहरिया एहनाते धई लिहन थरियवा महिया कि लड़कवा के तीत उत लागी तो दहिया चटाई दिया करब। अब यही से तू जान लो कि लड़का का खाना परोसे रहन। चुपाई मारो दादा, सीधे देखे न खात कहत हूँ, हाँ, दही के साथे तहरी चटकार कैसे जवन ललचवाई दादा, हमरे लालिच लाग गए। जब तोहरे लोग एतना सक्का थिउ, तो लाओ तोहरो लोग का परोस दी दही और तहरी खाई लो, नाई बताए बूढ़ा का और का। काहे मने संसारवा मा खाली बूढ़ा का एक ठो डर है हो? और दादा कबूल तो नाई ही, जो तो कही दिए कि हाँ खात रहन तो न माफियो दई दिए। अरे वह दखिनहा क जेठानी हो नाई कबूली है। अरे हमारे जीजी माफी दे दियो, बहुत पेटवा पिरात रहा मारे भूख के, तो का करी आखिर। एक तो भूखी रहो और नट्टी के ऊपर काम कराए लेली भूखले के दिने बूढ़ा और जानी जानी। तो जीजी कमजोरिया पकड़ी दाबी दिहे रहा, जैसे जाना पड़ा तामरी आई। और अब जो 10 मिनट का वठंगा चली जाती तो बूढ़ा यह कहती कि यह देखा हरदम सुतासी लाग रहत है। अरे हमारे जीजी कमवा मवा करे के बाद ई मना कहत है, ऐसे 10 मिनट वठंग लिया करो तो तनिक करिया वरिया सोझ होई जाए, तो जुरती न झकनी झांके लागत ही जाए के का करी जीजी। जीजी, सही कहत ही हमरे जेठानी, ई कुल कमी तो बूढ़ा मा हइये है। काम धाम कई कई मरो, और तनिक भर जो सोचो कि 2 मिनट का ऐसे करिया सोझ कली बिछौना पहिया, जुरते हेरा लागली, "कहाँ आयु हो, कहाँ आयु हो?" सही बात है जिज्जी, हमार तो जतना काम करी ला जय बाजी, तय बाजी मन कहाला कि जा खटिया तनिक भर ऐसा अठंग जाल करी, फिर चाहे उठी परी जुरतिन काम करी जिज्जी, लेकिन वह घरिया जैसे एक कमवा वराई, तैसा मन हमार कहे लागत है कि जाए तनिक अठंग ली, फिर दूसर काम करब, फिर मन कही जाए तनिक भर अठंग ली, फिर तीसर काम करब, फिर मन कही जाए तनिक भर अठंग ली हमार जिज्जी। अरे बउरहियो लोग, यह कुल तो हमरा मना कहला कि चाहे जतना कमवा लिया, लेकिन जय बाजी करी, तय बाजी जाए जाए खटिया पर तनिक भर करिया सोझ कैलिया करी। हाँ तो जिज्जी का जान लियो, खिचड़िया सही गड़बड़ के भदेलवा मा बनाए बाटी, कहो तो तोहरो लोग कत्ती परुआ से दी दुइ दुइ करछुल और एक एक करछुल दही। अरे बड़का भदेलवा भर के दही बाय, दही कमी नाई है जिज्जी। तब लाव अच्छा दई दे, दुइ करछुल दिहे ढेर नाई, तनिक तीहा रही घटवा तक जाए मा जांगर लागी। हे दखिनहा, हमार थरियवा तू पकड़ के ठाढ़ रहो, जाई तीन थरिया और लई आई, तोहर लोग का परोस दे दू करछुल। हाँ जाओ लई आओ, जेठानी जी आई लिहु आज। कि नाई जिज्जी, दुइ दुइ करछुल खावा रहा जाए तो तीहा रही नहीं। हाँ दादा, तब का करे? अरे दादा रे, तनिक बैठी गया ना, खड़े खड़े गोड़ पिराए लाग। कहो जिज्जी, हम तो घुसुक आए ने हरिया, वहीं बैठ के खाबू का भीतर है? अब हत्तरिया के दखिनहिया जेठनिया ना यही भीतर खात रही। बउरहियो लोग, चोरी चोरौधा तब सामने खाए जात है कि भीतर है रे? यही ठिकाई। तो जिज्जी की तो दखिनहा तब तक राही देखा करें, जौने से बूढ़ा उढ़ा हरिया ना आवे, तब हाली हाली हमरे लोग गप पी ली, तब हम राही देखब तो दखिनहिया खाई ली। इहो ठीक है। आ नाही, अरे हे आ ललका जिज्जी, ऐसन ना करो ई, पहले हम ही खाई लेवे दियो। जानते हो हम पेटही मनई है, पेटवे ले हमरे है, पेटवे धन है जिज्जी। अब बउरहियो नहीं कहा, हम एतना लड़िकोर है, हमार लड़िका दूध पियत है, पहले हमार पेट कुरछे लागत है, हमें पहले खाए लेवे देतियो। तू तनिक छरिकोर मनई पड़ गयू, हम तनिक लड़िकोर है, तो हमार सोचो ई। देखत ही जिज्जी, दिन भर लड़िका नोचा करत है, हम पिए पिए लगाए रहत है। या दखिनहिया, खाई ले दे एक बार पहले ललकी ही करिए। देख, लड़िकोर महतारी ही दिन भर दूध दूध पियावती बा, तो लड़िकोर महतारी के पेट वेट ज्यादा कुरछत है रे, उन्हें दुइ दाई तीन दाई खाए देत चाही, तब बदिया में खाई ले ई। वैसा जनता है कि ललकी कितने जल्दी खाई ली, अब जैसे बैठी तैसे दुइ कौर में मार देती बा हालिस। हाँ, जनता ही हम कितना जल्दी खाए थे, ज्यों बैठन त्यों खाए भन। आ खाए लो दादा तू ही, हाँ, लड़िका के तरिया चली जाए लो हरदम, लेकिन जल्दी की हो। हाँ, हाँ, हो देखा गे तोर जेठनिया थरिया वाला के। या जेठानी, केहू देखा तो नाई? आ नाही हो, केउ नाई देखा, फटाक से परसी थे खाओ दन से। लइया थरियावा दखिनहिया जेठनिया कर खाई ली दादा। काचे है बाँसे कै बहंगिया, बहंगी लचकती जाए। हाँ, बहंगी लचकती जाए। हे आय अम्मा, कैसे चली हो घटवा पहिया? हवा देखो दादा, अगवा कटहवा कुकुरा है। हे बहिनी, यही सब ठाड़ी रहो हो। बड़ा कटहा है दादा, सुनी थ बौरान है, काट वाट ली तब का होई दादा। हे हाँ जिज्जी, अरे ई कयू मनई काटिस, मनइयो बौराए जात हैं। अरे चुपाई मारी मारी कुलन मिली ठाड़ी रहो यहीं रे। अब केहू एक गोला रही वहीं घुसर जावा जाई। आ दादा सुनी थ सुइयो लागत है कुकुरे काटे। हाँ अम्मा, अगर सुई ना लगवाई तो मनइयो बौराए जात हैं। अरे दादा, अरे दादा, तब ठाड़ी रहो रिया कुल। तोरे तो कुल मिली जवान जुहानी हो, भागी भागी बची जाबू, हम कहाँ जाब रे? हाँ अम्मा, तहाँ वैसे बौरानी रहत हूँ, दिन भर कटकटात हूँ, तहाँ कुकुरा काटी तो और बौरा कटकटाबू। अब पियली दिहू दखिनहा एक कड़ंगा तू, बाज गई बूढ़स। अरे ई घुघटारी ऐसा बतिया बोलैली हो कि परी के निकली जाए। अरे अम्मा, यहू कुल समय में ना लड़े लागो दादा। अजी जी, आप काट ले कुकुरा तब नहीं खायन है। जतना कुकुरा काटे से डराती, उतना पतोहियन से ना डराती। हाँ, तो मने पतोहियन से डराई हा, पतोहियन से डराए का पतोहियन से नेवर होई का रही। तहार पतोह आई, जब तहार समय आई, तो देखब कितना डराती हो। केन तू पतोहिया से डराओ, तोहरे कवन जब हम कहती हो। जीबू, जौन देखबू। जीजी, बात आगे बढ़ावत ही दखिनहा। दखिनहा हो, हर बाती में बूढ़ा का ना सुधारे लागो। किया वन्हा सुधारा था दादा, जे कवा ना सुधार दिया। जब से डोला पर से उतरी कौन, तब से सुधरते तो हई। अबहीं देखो कतना सुधरी हैं। हाँ तो अइया नहीं काय, हम तुहे सुधार सकी त तू हम्मे आई। सासू पतोहे का सुधारेली, पतोह नाई सासू का सुधारती। अरे आज छठी का बारत हुआ, कौनो जरूरी है लड़ाओ? उपाय मारे रहो हो दखिनहा, तरा होई जाओ तनी। हाँ, देखो, वनहरो हर घरी हमसे लड़ा करइली, टेढ़ टपाट बोला करइली, बाकिर तो वनहरे जानत ही तिउ त्योहार एक चुप रहे के चाही, लेकिन ई घोघटारी नाई जानी। हमही के तो पसावेली ढेर, तो बोली के? हे दखिनहिया त नाई चुपाई मरबेरिया, जाई कटनी कटक दूसरे गोलमा कहूँ घुसरी जाई। कौनो जरूरी है कि घर का सब इकट्ठा हो तो लड़ही लागो? अरे ना सब है नहीं का बरहो मास लड़ेलू, त्योहारों के दिना तो चुप रहा करो। हाँ, नीक सुख गाय गाय जावा जात रहा, तो के दहिजरा पूत कटहा कुकुर आगे परि गया, तहाँ अब खड़ी होइके खाली लड़ी जात है। तो आखिर आखिर तमा तन्हने बताओ केकर गलती है? आज तो दखिनहा का गलती है अम्मा। अच्छा, अब कहियो तोहरो लोग का बाझे बूढ़ा से, तब हमसे हुकारी भरवाओ तो हमरो यह जवाब रही कि जिज्जी तोहरा गलती है। ओ देखो, अब ये हमा ओर से लागे खैया, मने अखिए से देखात नाई है। मान लिया बूढ़ पुरनिया हुआ चार बात बोलिन दिहिन तो काव बिचवा मुही मुकरे लागत है। ये ना अइया का घुघटारा का इतना नाई पता है रे मोटकी कि 4 दिन का जिंदगी हमार और है। हाँ यो, हम तो अम्मर का घड़िया पीका है, यहीं रहब। केहू नाई अम्मर का घड़िया पीका आया है। चुपाई मारी मारी दादा, चलो घाटिया पर, वही काटी कुकुर तो काटी। लिखा वही तो काटी हिली। आ चलो जीजी, वह तो हमहू चाहित है कि चलो। खड़ी रहे सत्या रहे झगड़वे हुई। हाँ दादा, त्योहारों के दिने लड़िया, इतना बढ़िया से मना गया, गावत बजावत जात रहन। गाओ रे मटकी, गाओ, गाओ, ते गाय के सुबह करू। आ गाओ जीजी, के अरु के मुँह पकड़े आई, गौतू नाय। गावत चलो हो जीजी। चल अगवा बढ़ रे, ललकी। हाँ जीजी, चलो। काचे है बँसिया कई बहंगिया, बहंगी लचकती जाए। अबे अवतियो नाय, गोड़म जाता बांधे उठा है। यतना पतोहन मा खाली हमें देखे जरा ये बहिनी लोग। आ, चलो छठी मैया कुल देखो थी के कस करत है। अरे दखिनहिया के जेठनिया सेनुरा टीके बारिया। हाँ अम्मा टीके हई। जय हो छठी मैया। दिया ना बारी बारी आगे धाई लिया जाए और या नदिया मा पहुँचाई दिया। अरे अम्मा सभा बारिया बाय। लागत है बुढ़िया के चश्मा लागी हो, देखात नाई है। जय हो छठी मैया, जना जाना उछु कुछु त्याका दियो मैया सब कुछु। मैया हमरे अंतर मंतर नाई आवत। वामा त्र्यंबके यजामहे सुगंधि तुष्टि वर्धनम उर्वारुकमेव बंधनम मृत्योर्मोक्षमामृतात्। या दादा, बूढ़ा मंतर पढ़ि के हम सुनावत कि मने हमरे आवत है। सुनी हो ललका जीजी, अरे बूढ़ा का मंतरवा। चुपाई मारे रहो तो दखिनहा, तनिक भर हम्मे मन से छठी माई से कुछ मांग जांच लेवे दियो। बहुत चीज परसलिया का उधार है, कह नाई पा रही, वो कुल कह लेवे दियो। हाँ, तहार तो बूढ़े में जीव लाग रहा था। रहियो मन हिक बगले रहियो, और यहूँ मन हिक बगले हियो। ओ का करी तब वह मेर गोलिये बनी गा है। जान बूझ के थोड़ा ना बूढ़ा किनारवा भयन है। हे गंगा मैया में जब तक हे पानी रहे, मोर्या सजना तेरी जिंदगानी रहे, हे जिंदगानी रहे मैया, हे छठी मैया, मैया। ए, अपने मर्दे करती हमरे जेठानी गनवो गावत ही। राम नाम लड्डू गोपाल नाम घिउ और कृष्ण नाम खोवा तब घोरी घारी पीऊ। ई कुल का बकत ही रे दखिनहिया? अजी जी जतना जानब ओतना तो। जय हो छठी माई, जय हो छठी माई, जय हो छठी माई कहो या कही सौदाई। या देवी सर्वभूतेषु संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। खाली लड़ाई जानैली, अंतर मंतर तक ना एको आवत, फूंका मारो। देखा तू ललका जीजी बूढ़ा का कहत ही हम्मा। आज बूढ़ा जतना मंतर जानत ही कुल तुहें सुनाए डारत ही। तो जब तू जानत ही कि बूढ़ा छठी माई के ना सुना तुहें सुनावत ही तो तू चुपाई मारे रहो। कहाँ छठी माई वनका अंतर मंतर सुनते ही वो तुहें सुनाम बाजे ही आज। हाँ ललका जीजी सही कहो, सुनावे दे बुढ़िया का हम। नीक बा छठी माई ना सुने बुढ़िया का। जय हो छठी मैया, जय हो। हे छठी मैया, जौन कुछ भूल चूक होई क्षमा करे मैया, अपन आशीर्वाद बनाए रहो हमरे लोग के ऊपर मैया, बाल बच्चे सही सुखी रहे, मरद हमरे लोग के सही सलामत रहे, माता रानी आशीर्वाद दिए रहो। हे छठी मैया, हमारा पूरा परिवार है ऐसा भरा पूरा रहे, नाती पोता सदा घर भरा रहे। छठी मैया, पतोहियन के गोद सदा भरिया रहो। और कोइली के सुनवाई परत बा कि है लड़िका लड्डू सेड्डू बटाए दिहना छठी मैया, सुतारे वहू के औलाद होइ जा, अगले साल छठी भुखाई कोइली पतोहिया के। फिन मुइली का दिहो, बड़कुओ बहू दिहो, छठी माई कुलिन का दियो। ए बुढ़िया दिमाग ठिकाने आए, बतुआए लाग छठी माई से। एक बार बोलो सच्चे मन से छठी मैया की। अब चलो और या परसाद लाला टोला मोहल्ला बांट दियो। हाँ अम्मा, चली था तनिक भर और अरदास कइ ली मने मन। कइ लियो, अच्छा कइ लियो, कुल मिली मने मन अरदास कइ लियो, बिना बोले हैं। नमा कइ लियो। हाँ अम्मा, कुल मिली बिना बोले थोरेक देर मन मा अरदास कइ लियो रे, तब चलाओ। हाँ, हाँ जीजी, ठीक है।